बेच दा, खेतवा धई दा, रेहन वाला। नमस्कार प्रधान। नमस्कार, नमस्कार भाई। अरे, हाँ, अरे, वही। उसका काम तो चालू हुआ था, उसका काम पे नहीं गए थे, मनई नहीं लगाए थे? अरे, गा रहे प्रधान, का बताई, ससुरे जवन मनई आप लगवा दिए। चलो, देखते हैं, चलो। हाँ। चलो, आ जाओ। कौनो सोई के आ जाओ, देखते हैं। कौनो ओलर के करत है, चलो, बैठो, चलो। हाँ। ले, पकड़ो फाइल, चलो। कपिया मैं दे। ले, चलो, फिर चलते हैं। हाँ, एमे 100 आदमी काम बाटे। चलो, देखते हैं, चलो। हाँ, प्रधान। प्रधानी लाड़ब, पिया हो प्रधान बनब, गहना बेच दा। अब कहे रहन, आज पैसा लेके बाटे। अरे प्रधान आए हैं चाहे नहीं आए, आज पैसा लेके बे तो लेके बे। हमार जान लगा आज एक हफ्ता से पैसे रोके हैं। मलवा वाले में रिचार्ज करावे हमरे में खुदे कराओ यार, हमार मलवा फोन कहत रहे, तो रिचार्ज करावे खातिर अभी तक पैसा नहीं मिले। आज चाहे जैसे उनसे पैसा ले तो ले, बहुत अच्छा आदमी हो चाहे ना, आज हमार पैसे चाहे चाहे ना, मार ककरे फाड़ गई। अरे चला आए हैं, हाँ, पैसा ले तो ले, चाहे कुछ हो जाए हमार। चला। चला देखे, हाँ, प्रधान आज आए कैसे ना दें पैसे हो। लपेड़ आदमी लगा दिया है ना। देखा पैसा, देखा फोकट लेके जइहीं सरवा को, हम लोग नहीं, अच्छा कौनो दिक्कत नहीं, कौनो ऐसा ना है ना, पैसवा जौन है फोकट जाए ना, वो टेंडरवा से कर लिए है, ये काम हो गया। गहना बेच दा, गुरिया बेच दा, हरवा बेच दा, चूड़िया बेच दा, खेतवा धई दा, रेहन बलम प्रधानी लाड़ब, पिया हो प्रधानी। काम ना शुरू कर भैया। प्रधान, शुरू देखा कमवा ना। ऐसे काम होए, ऐसे होए पैसा, ऐसे पैसे देवा जौन है, ऐसे काम शुरू होए? कौन काम लगाए है, बतावा? अरे देखा, कुछ मनई एकदम कहिए ठारी ठीक है, टेंडर लिए हाथ गए और जोताओ, कैसे काम हो, कहाँ कहाँ, अरे बताओ, कहाँ कहाँ काम लिए गए, अरे बतावा। प्रधान, पहले प्रधान प्रधान कर रहे हो आप, हाँ? अरे नाही प्रधान, ऐसे काम होत है? देखा, मनई कुल लग गए हैं एकदम। मनई लग गए हैं तो चपाचप काम होत बाटे। नाम हाजिरी बताओ फटाफट। अरे हाँ, हाँ, फटाफट। हाजिरी बताओ, किसका किसका, कौन कौन लगा है, कौन काम नहीं किया है, कौन कितने बेला आया है? आप लगावे, ओकरे बाद भाई, आए लेट पास आ जाके सब कोई पैसे वसूली कर रहे हैं आप। अरे, हमारा जो है, हमें तो जेई साहब को सुनाना पड़ेगा, जेई साहब भी आने वाले हैं। बेइज्जती करा देता प्रधान। बेइज्जती करने रहे हैं हाजिरी लगावे आप, इंग ना दे, हम आपके लगे पहले पहुंच गए, मनई कुल काम हाँ, तो हाजिरी बताओ। हाँ, बोला। अरे, अमन। अमन। हाँ प्रधान जी। हाँ जी। अरे कब? यही बाटी। कैसे गरमात है? कैसन गरमात है? हाँ, यही प्रधान जैसे ही बाटी। नहीं प्रधान जी, दूसरा नंबर। हाँ, बोला। हाँ, सुमित, सुमित। सुमित। हाँ, प्रधान, बाटी, बाटी। बाटा? हाँ बेटवा, काम करे बढ़िया से। वही अंकित, अंकित। अंकित। हाँ। हाँ बेटवा। हाँ। अरे, काम कर रहा था। अरे, अरे, काम करे, ढंग से काम कर ले, जौन है पैसे, देखा, पैसे कहियो तारीख काम लगाए बेटवा। और बेटवा? तोहे से काम बराबर मिले और प्रधान। बतावा? ठीक गोलू, बाटा? गोलू, गोलू, चला, गोलू। गोलू नाम आ। आप है, इसका तो दोनों पाँव का लूला है। अरे, का बताई प्रधान जी, गरीब आदमी हैं बेचारे। अरे, गरीब आदमी के लिया लिया खटा रहे हो। सरकारी तरफ से अगर देखा जाएगा, नेट पे डाल दिया जाएगा ना, तो फंस जाएंगे हम लोग। नहीं, नहीं, समझते नहीं हो बात को। ऐसे कौन बने हैं? और ये कौन सा आ गया? खरबूटन? अरे, वही चबोकन भैया। चबोकन, हाँ। नमस्ते, नमस्ते। और ठीक बा भैया, बहुत जौन है तो काम करा, काम करत है कि अरे यहीं आके बैठे हवा। हाँ? करत है ना, प्रधान तनी बात करे देबक मार और अरे हाँ, बताओ का समस्या है तोहार? अरे वह हमार दिहड़िया ना मिला प्रधान, यही बा। दिहाड़ी कितना तोहार चाहे? वह जौन होए वो दिन वाली? हाँ। अच्छा, वो दिन वाली, चलो ठीक है, सूल कई देबे, वो वाला कई देबे, इहे वाला, हाँ, आज समो कई देबे। ठेकेदार ना दिखा। अरे ठेकेदार कहाँ है एकवा? अरे, उ जेई साहब? हाँ, जेई साहब। अबे आवत होइहीं। जेई साहब, अच्छा, ये बताओ, अभी लेट कितने आए हैं? ए, बेटवा, काम करा, काम करा, काम करा, काम करा, अच्छा, प्रधान जी झूठे फालतू मजाक नहीं। जेई साहब ये रहे, सुनिए। अरे, और वो का बताई प्रधान जी, हाँ। इन्ने ससुरे रोजे लेट आवत है। लेट क्यों आ रहे हैं? पैसे दिया जा रहा है, ऐसे थोड़ी काम होता है। लेट तक खटकबो करम, टेंशन का। तक आएंगे। अरे, उन्हें बहुत साधारण है ने। साधारण है तो दुपहरिया चलिहीं, 12 बजे चलिहीं। आवत होई प्रधान जी, आवत होई, आवत होई। ऐसे दिहाड़ी मिले केहू के? नहीं, ऐसे नहीं ना। सरकार के दिखावे के पड़त, हमहू के अब जौन है, सरकार के ना देखाउबा तो कैसे काम बनी? प्रधान जी, बतावा। आपकी बतिये सही है, का बताइए? हाँ, बतावा। छतवा। छतवा अपनी ओरी कैला। अरे, नहीं, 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 प्रधान। धुपिया तोहरे प्रधान आज पैसा ना दे, कैसे ना देही पैसा हो? अरे, पैसा देही हो दौलत के। हाँ, चल, आराम ना हो, तनी गाना सुनौते ने। अरे, पानी बरसा नाही, देखा कैसे धान होई गवा। बाबा, बाबा। प्रधान होई गवा। बाबा, बाबा। पाछे भरलेस परचा, कौन के कैलेस खर्चा। वाह, वाह। के मड़ई बाटे ओकरे ता मकान होई गवा, लंठ सार प्रधान होई गवा ना। कैसे लंठ खा दे? अरे सारा और का है? अच्छा, हमार तो पैसो ना देते, कौनो तो लंठ होई क्या? अरे जिंदगी भर सराउ सेक्रेटरी के बस्ता ढोवत है, सारे प्रधान कमाई है। यार तू तो दिल के बात छीन ना लिए। अरे यार जिंदगी भर सारे सेक्रेटरी के बस्ता ढोवत है, गाड़ियाँ पछवा पछवा। अरे चला आज हम तो चूतिया बनाइए। और का खाएंगे? अरे यार रे, कमहूँ का बे? कमो चालू बा। लेट पहुँच गए। अरे सरवा प्रधानवा आके बैठा बा यार। अरे चल पीछे पीछे चल। नहीं सर, गरमात ज्यादा वैसे लगे, वही सर जन प्रधान है। आज पैसे न दे, नहीं तो लतिया बजे। और का सारे के? हाँ प्रधान जी, काम करे यार, वो काम फरदा बताओ, मतलब काम करी? हाँ। ठीक, ठीक। अब बैठा। नहीं, यही गरमस्ती करबन। तो गरमात मारो भैया, क्या प्रधान, तू कैसे नहीं यार, माने हमसे इतना सज्जन आदमी यही देखा था। जितना प्रधान जी ऐसी हुए। हाँ, हमसे इतना, इधर कह रहा, हमसे इतना प्रधान है कि एकदम झोला छाप लिया चल था लेबर। लेबर नहीं है ये, हमारा ये मुनीम है। अरे यार प्रधान, हाँ, कम है, कम कर, कम कर, कम कर। काम कर। काम करो सब कोई। तू बैठा, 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 आराम कर, बैठा, बैठा, आराम कर। ठीक, ठीक। इतना बढ़िया सरो पहिने हैं, चल चूतिया बना गया यार सारे। आज हम, अरे तो सरकारी रुपया है ना सरकार के, इनके सब का कराई हुआ है। चुप रहा राजू। ए, ए, सुरती उरती ले आई है? हाँ। सही में? अरे, अरे, जाओ यार, आराम से। इधर आओ, इधर आओ। हाँ, चला। बैठ, बैठ। किताब ना देखी। नहीं, तनिको नहीं दिखा। अरे, आओ। अरे, सब भैया कहिया की हुआ, जिंदगी भर अपना ही खाए, सारे रड़ुआ, सारे हमार यार, तुम हल्ला करना पड़ रहा है। बाटी जब हम तो का हो ना, सारे सुरती मांगत है। मस्त, मस्त, जल्दी, जल्दी, मस्त। हाँ। प्रधान आए रहे नहीं यार, तो नहीं, आपन पार्टनर है, तू ना जनता कहाँ? अरे, राजू, प्रधान आए हैं, जान। तबही, तबही बनवा यार, बनवा। तबही आए हैं। हमसे कहा थे, कहाँ है नो सर? अरे, आई बा 25 ठे मड़हा भैया प्रधनिया वाला। हाँ। जेकर, जेकर मकनवा आई बा ना, ओकर तड़वाए के उहे 25 ठे मड़हा रखवाई है। हमार सुरती गायब होई गई। बनवा, ई टेंशन जिन जल्दी ले। जल्दी, जल्दी। बनवा ला। बनवा, दू बेरे बढ़ाई। हाँ, बनवा। तले मस्त बनाए ना, हम खाबो नहीं। आग देखना, आदमी काम वाम तो नहीं कर रहे हैं, वो बैठे हैं जाके, ऐसे काम होगा? जाके देख के आओ। दिखा दो। सुरती खाएंगे, यहाँ से दिखा रहा है, तुम्हें नहीं दिख रहा है। ऐसे ना है प्रधान, जब सचिव है, ढलैया वाला मसला है। हाँ। सारे मनमानी हो गए। अरे मनमानी हो गए तो ऐसे एक गनवा ना निकला बा। देखिए उसको। आए, हाँ प्रधान जी। अरे एक गनवा ना निकला बाटे, बनावत आनी खैनी। ए ससुरे देखा। प्रधान पिए हम मार। अरे अब्बा, अब्बा इतना मार खा गया जो से ना। कुछ ना यार। सुरती उरती। सुरती उरती कुछ ना यार। हाँ? सुरती उरती कुछ ना, कहाँ सुरती? ये हुए, कुछ ना। ये हुए हमारी इज्जत नहीं? ना, अरे, कोनो फरता लाओ, फरता, काम नहीं है। काम कर, काम कर। ए भाई, ये फटाफट कर अब, है ना? काम कर, काम कर। जुतिया जब रतिये पैसो खूब देबे। ए यार, काम कर, काम कर। हाँ, फटाफट मार फेंका। भरा भैया, अरे, यार। यार। अरे, हट जाता, प्रधनवा पियो। प्रधनवा पियो आज। ए, सारे सुरती खाते। प्रधनवा पियो आज। अरे, सरवा लंग कौन खाए? है ना, काम सारे करा, काम करा। 460 रुपये तो मिले ना, सारे खटाई मार गए। ए। अरे, अरे। एकरे माने उजरका पहिर का, साहब, काम करते हैं। उजरका पहिर का, एकरे माने नेता ना होइ गया। नहीं, ऐसे नहीं। नहीं, नहीं, फेंके साहब। हाँ, सचिन, हाँ भैया। ऐसे ना है कि हम आपके कहा थे कि थोड़ा ध्यान दें मनई। भैया, कौनो टेंशन ना। आप ही बैठ के सुरती मुर्ती खाएं, ढेर दिक्कत एक काम नहीं है। पढ़ा लिखा इंसान है। हाँ, वो तो हम जाए। बहुत रिस्पॉन्सिबल है। तू अपन आदमी है ने? हाँ। बताई देती। मालिक यार, ओता कब बैलेंस ना रही ने? तीन तो यार, यार, छुट्टी कमाओ। अरे, और यार, हे प्रधान। टेंशन जिन ला तू। प्रधान कहिया, पैसा हम देवा देब। प्रधान कहिया 200-400 एक्स्ट्रा काम करवाइया आई हक, बकवास करवाइया। ए, रे, काम होत रे। ए, देखा, हमारे पार्टनर हैं। अरे यार, देख भाई, हमारे मालिक बैलेंस खत्म हो गया यार। हम कराई देब। हाँ, 200-400 एक्स्ट्रा देवा हम कराई देब, बस। ठीक, ठीक। बस, हाँ, हाँ। ठीक, काम एकदम चकाचक, ए, काम कर। ए लड़कियों, ए छोटू। पैसा मिले, आज पैसा मिले। पैसा आज देवाई देब। हाँ। छत तोड़ डरा। हम साथ पैसा रे, का लगा? अंग्रेजी कुल गाड़ी में घुस गया है, तू ना एकदम सही, एकदम। आज यार चाहे जैसे वैसे पैसे ले ले। अरे आवे दे सारे, हाँ, आवे दे, पहले चल। सूट मूट चढ़ाए के आवत ना। आवे दे, आवे दे, आवे दे, बताइस है। ठीक, ठीक। ए, काम कर, का लखत है यार? काम कर, वहाँ मरी हमें। खटाई पैसवा कटवाए ले, सही हो जा, जाबा अब्बे। खटाई के मारे के चाहत है का उन्हें? अरे रुक जा यार, जे ई आवत हन तनी बढ़वाए लेवा जाए। अरे तो चल, काम कर, काम कर, काम कर, काम कर, काम कर। काम कर, काम कर, काम कर। ए, खड़ा हो, खड़ा हो, आ गई, आ गई, आ गई। ए, काम ना कर। ए, पकड़े इधर। काम कर, काम कर। तू पाटा, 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 सही पाटा। जल्दी, जल्दी काम, जल्दी, जल्दी। जल्दी, जल्दी। अरे यार, ये सुन, बच्चन करा यार, बच्चन करा। ये सब काम करता लोग हैं। देखो, देखो तो। और नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। और का हाल बा? आवे, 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 बैठे, इधर आओ, इधर आओ। काम करावो तो हम, इधर आओ, इधर आओ। और का है, लड़के बच्चा कैसे है? ए, काम करो, काम करो, काम करो। ई कौन है? वो हमारा मतलब छोटा वाला मालिक है यहाँ का। अरे लड़के बच्चा जरत बुतात हन कि नहीं? अरे एकदम, अरे चुप रहता नहीं यार, काम करे, काम। यार, कहाँ से कहाँ पकड़ कर लाते हो लोग को? अरे आ गया था ना। प्रॉब्लम? नहीं, नहीं, कोई प्रॉब्लम, I am going to, तो काम करवाएंगे। तो ये क्या है बे? हाँ? जब तुहें इंग्लिश नहीं बोल पावत सही, सही से हम का बोलब? अबे हम इतना बहुत बोल लिए। हाँ, तो ये बोलो, "What is your problem?" ये बोले, इधर बोले। अबे ये क्या कर रहा है? ये देख, ये क्या कर रहा है? सही से करते ना। ये देख। का, सही एकदम, ये सही सुन, सही काम कर, काम कर। वो खड़ा होकर मुंह लख रहा है, बताओ। ए, अरे, सब मन पड़े में, काम कर। तुम किस लिए आए हमारे साथ? यही की देख रहे हैं। देखो। ए साहब, काम करवाओ तो इधर आवे, इधर। ए बच्चन, इधर आओ। देखो, उसको देखो। ए, काम कर। इधर आए बच्चे, अरे यार, ये छोटे छोटे बच्चे कहाँ लेके आए? अरे साहब, मिलत ना रहे हैं। पैसा खाली कमा रहे हैं। अरे यार, ऐसे कोनो ना बात। वो देखो, वो देखो, वो देखो, नूर नूर काम कर रहा है, वो देखो। ये तो प्रधान दिए तो उतना ही है ना। अभी काम हुआ नहीं, पहले पैसा चाहिए आप लोग को। बताइए क्या, किस चीज? आज एक महीने से यही काम हो रहा है, बताओ। आप लोग। सुने, आप प्रधान पैसा दे रहे हैं कि नहीं हमारे संती? ऐसा है सर, ये कौने अगले पगले के लिए आई, क्या है? ए, जा यार, अपन काम बनाओ पहले, काम। अगल पगल में लोग कह रहे हैं। हमारे आदमी काम कर रहे हैं, अपने हिसाब से बता दो इसको तो। इनकी आँख में रतौनी हुई है सर, आप बता रहे हैं, बताइए आप। आदमी काम कर रहे हैं, काम कर रहे हैं, बताइए आप। ए साहब, अरे तो ये खड़ा करा रहे हो कि भाई? कुर्सी लिया, कुर्सी लाओ, कुर्सी लाओ, कुर्सी लाओ, कुर्सी। अपन ए साहब, कहत रहे वो पैसे आप दिए थे ना प्रधान के? पैसवा यार दिया जात है, लेकिन कमवा पहले दिखावत है। कमवा दिखा, आज 3 महीने से आप फैक्ट्री में काम करते हैं, हम समझे, लेकिन जान लगे तनके आप पैसे वैसे देत ना है। अबे ये क्या? बैठ, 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 जल्दी बैठ। बैठ। पानी उनी लिया है कुछ? What is the problem? अरे साहेब, मलवा वाले में रिचार्ज करावे के रहा, पर मलवा का होता बे? इंग्लिश बोल, सुन, इंग्लिश बोलता है, हम बोल दी क्या कुछ? बोलता कहाँ सारवा? Yeah, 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 I am going to फरसा उठाएंगे, फिर माटी उठाएंगे, फिर प्रधान पैसा ना देंगे, जेब में रखेंगे। अबे, क्या बोल रहा है? मेरे को खुद ही नहीं समझ आया है क्या बोला। ढाई यार इंग्लिश बोलता है, ढाई हिंदी, मैंने खुद नहीं। हम हूँ अब अड़ुए भड़ुए बोले अब। अरे इंटर कॉलेज में पढ़े हैं ना। यार, ये यार मजा जिन ले, बात मजा ले ले, पिछवाड़े से करे। अबे यार, ये सारे अपने घरे के हैं। ए यार, चला कर, चला थे। ओ, का रे साहेब? हम जौन बोले समझे नहीं आप? अबे, क्या बोल रहा है वो? अरे यार, हम कहे, "Yeah, yeah, yeah, I am going to फरसा उठाएंगे, माटी जेब में रखेंगे, प्रधान पैसा देंगे।" प्रधान हमका पैसा ना देंगे, माल के रिचार्ज कराएंगे। समझ गए, समझ गए। कहा था कि I am going, मतलब कि फरसा उठा के तसला म माटी भरना है। हाँ। आप प्रधान को पैसा देते हैं, वो जेब में डाल लेता है, आदमी मजदूर को नहीं देता। हम पैसा ना देंगे हमको। पैसे ना देते? हाँ, बट ऐसी बात नहीं है। हाँ, बट ऐसी बात नहीं है। इन गो टू इन। ये बेटवा का होत है? कैसन सरवा जेई है राजू, न सारे के हिंदी आवे। का खा खा मंत्रा नाहीं पढ़े रहा का? सरवा जाए पछुआरे नाहीं पढ़त रहा का? हमें लागत है, ई सरवा के पढ़ाई उढ़ाई नाहीं के, वैसे पैसा दे के आई बाटे। हमके लागत सरवा पछुआरे पढ़त रहा। सही हो सकत यार। हाँ, चुप रह। तो काम करवावत ही साहब, टेंशन जिन ले साहब आप। एकदम welcome to आए, welcome to, thank you. प्रधान आए थे आपके? हाँ, आए थे। बुलाइए। अरे, अब चला गन घरे, का करी? ओ, ब्लैक वाला पैंट वाला बुलाओ तो। अरे नहीं, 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 काम करवाना सर, एकदम, कोई इसको बुलाओ तो। अरे, कोई दिक्कत। फालतू काम कर रहा है। चलें, चलें, welcome to, thank you, चलें। चलिए सर, साइड ये पे काम। आज तो पैसा बढ़िया मिलेगा, टेंशन ना लो। ठीक, ठीक, आप पैसे दे दें, चलें, चलें साहब। साहब, चलिए। चलें। चलो। चलो साहब। ए, काम करो, काम करो, काम करो, साहब जाते हैं। अगली बार ये बच्चे दोनों मत लाना। अरे नहीं लाएंगे, नहीं लाएंगे, एकदम, एकदम, एकदम। अरे ना, ना, टेंशन नहीं ले, जाएं, जाएं। अन्ना को लड़के बच्चे होई गए हैं, प्रधान आवास ही नहीं देथन, मड़हा भेजे हैं। अबे यार, मैं तो दे दिया 100 ठे। अरे साहेब, आवास ना कहा था, 25 ठे मड़हा आए। अब ये बतावा, बक्सा ब्लॉक अबे मड़हा कौन देता है बे? ये बक्सा ब्लॉक में मड़हा आए। ये साहेब, प्रधान हमें सबको आवास उवास ना देते, ना संडास देते, मतलब संडास नहीं, का बोले, शौचालय। शौचालय, शौचालय देते हैं। संडास चाहिए, बताओ, एक आध ट्रक भिजवा दें आप। ना, संडास, शौचालय, शौचालय चाहिए। अच्छा, चलें। चाहिए। चलें, हम आवता, का बोले, रिपोर्ट लिख के देबे। ठीक है, ठीक। चलो ठीक। आप कहा था 100 ठे कॉलोनी आई बे। हाँ। तो प्रधानवा लेकिन 25 ठे मड़हा भेजे बा, बतावा कैसे हो? अब मड़हा भेजवान, बतावा। मड़हा भेजवान, कॉलोनी आप भेजवान, मड़हा देते हैं। बक्सा ब्लॉक में आई बे 100 ठे कॉलोनी, अब बदनामी करवावत हन, 25 ठे आई बे मड़ही। हमें क्या, छपाबा है, नहीं छपाई है। जांच करवा के भेज रहे हैं। अब हम सब साहब रोजगार मनई, अब ठीक है, अब इसको भेजेंगे जांच कराने के लिए। पूरा गांव में जांच कर लेगा, उसके बाद ये बताएगा तुमको, ठीक है? ठीक, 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 चलें साहब, तुमको नहीं मिला क्या? चलें। नहीं सर, हम लोग गरीब अरे साहब। नाम बच्चन है ना? हाँ सर, हाँ। और तुम्हारा नाम सचिन? अरे सचिन, अरे साहब, आप पहचान लें क्या? एकदम पहचाना है, तुम सब बहुत बड़ा था आज के। यूट्यूबर? हाँ। अरे साहब, हम कॉमेडी बनाई थे। ठीक है, ठीक है। ठीक, चलें साहब, चलें। देख ले, बताइए, आएगा हमारा चेला। जी साहब, देख लेगा वो। हाँ, हाँ, एक साहब, हम क्या, हम जाए दे का बेइज्जती की, आप इंग्लिश सही में नहीं बोल पाते ना। अरे कौनो बात नहीं यार, अरे चलें, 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 चलें। तुम्हारा काम करवाना है कि नहीं? अरे साहब, एकदम करवा दो। बेइज्जती करा रहे हो तुम लोग। अरे आवासवा दवाई दी है। एकदम। चलो ठीक है, अब की दो दो दिवाएंगे, दो दो। जाए, जाए। चलो, ठीक। जी। लेकिन काम सही करो। अरे एकदम सही है। अभी एक मिनट दिखा, मैं फोन बात कर। अगला कॉन्ट्रैक्ट हमें दें, प्रधान जी दें। हाँ, हाँ। एकदम, एकदम ठीक। नहीं, गाँव को प्रधान देगा, अरे, क्यों दें? अरे मतलब आप हमको दीजिए, प्रधान खत्म कर दीजिए बीच में। ठीक, ठीक, ठीक। वो देखो क्या बना रहा है वो। अरे हम करवा, आप जाइए, हम करवा रहे हैं। ए! साहब दिक्कत ना लें आप। अरे इतना दिक्कत करेंगे, सबको गड़बड़ा। अरे साहब चलें, आप चलें, चलें। हम लोग हैं ना। हटता नहीं यार, देख लें। चलें। कोई बात नहीं। झोला छाप सारे जेई। अरे चुप रह, प्रधान सारे डरात हैं। चुप रह, प्रधान चोर ढुकले रहन। प्रधान साला खुदे चोर है। अरे तो जेई। अरे प्रधान जी, आवा, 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 आवा। अरे प्रधान। ए, अउतन तू तो जेई देख ढुकुल जात है। आवत है, आवत है। जना का है, गाँव में। रात ही ने ना। और का प्रधान? हाँ, बोला है। का हाल बा? ठीक ठाक बा। जेई यान यार, तू ढुकुल गया एकदम। काम रहा घर में थोड़ा, इसी वजह से चले गए, प्रॉब्लम था। अरे। चला जाना पड़ा, ठीक है। चला यहाँ देखे, वो ढुकले रहा। नहीं, नहीं, ढुकले। अरे, झूठ जिन बोला। हैं? और कौनो दिक्कत ना। जहाँ जाई है, वो वहीं कौनो दिक्कत ना आए है। ऐसे सुने, इसमें जेई एक बार गणिये फाटा ही लाग, चौक ले लाग। तू है बताओ थे, जहाँ जाई है, वहीं 200 जूता पाई। सही। अगली बार हमसे प्रधान खड़ा हुआ जाए। ठीक, अगली बार प्रधान खड़ा हुआ जाए ना, हमसे जीते जाए, कर सब कॉन्ट्रैक्ट पूरा हम लेबे। चलिए प्रधान जी, काम करवाए, आप सब चलें। हाँ, ठीक, ठीक, ठीक। राम राम, ए, गोड़वा धइले। अरे, अरे, खुश रहा, खुश रहा। पैसे मिल जाए। लेकिन एक बात बा, पैसे वो दे दें, बड़ा दिक्कत होत बा। घर वाले कहत बाटे, घर वाले कहत हैं को मतलब कि जल्दी पैसा आएगा, तो पावत है, एक हफ्ता रोके है, जल्दी से। बच्चे मिल जाए, जा। जल्दी, हाँ, चले सर, चले प्रधान, काम करवाते। ठीक, ठीक। जा, खुश रहा, खुश रहा। हे, अगली दाईं ने। पैसे मिल जाए। कैसन कहा, खुश रहा, सुख रहा। पागल है सर, पागल है, बकचोद है। अरे तो खुश रहा, सुख रहा। आए हैं 8-10 ठे, मान लो जैसे आप दे दिए हैं, तो कॉलोनी में सुनिए, कॉलोनी आई है, किसको किसको दिया जाएगा? ऐसा ना है प्रधान ने। हाँ। कॉलोनी में ए, काम करो, काम करो। दे दे। हाँ, केका केका? अरे, वह सब काम करे यार, देखा था प्रधान भाई बाटे नहीं। और बच्चनवा के। अच्छा, अच्छा, अच्छा। इन्हें थोड़े काम कर, काम कर, काम करो, बच्चन कम। अच्छा है। भाई, चार पोस्ट बराबर कर दी, मार से नौकरी है। हाँ, हाँ, यही बतिये, हाँ, दिक्कत बढ़ जाए। सही, हाँ, सही है। अरे, दूर कंप्लेंट होके ना हमसे, हमरा से गणित कंप्लेंट हो हाँ, आगे से, हाँ, ई मोदी की सरकार चलिन रही है। हाँ, मोदी सरकार चलिन बा। हाँ, चला, ठीक है, अच्छा, ना, उन्होंने बुलावा है। ए, यहाँ जा सचिन। सुमित, सचिन। हाँ, प्रधान। अरे, प्रताप है, काम करवाओ, तेरे कौन दिक्कत? अरे, दिक्कत काम नहीं, करवाओ, खुशखबरी आई है तोहार सबके, का? मतलब, कॉलोनी आई। अरे यार, अरे, अरे, खुश रहा, खुश रहा, कॉलोनी आई अरे, प्रधान। अरे, कैसे गरीबों के ध्यान चला, सुने, अब आज हमार बियाह ना आवे, मेहरारू आए, वहीं में रहे। हाँ, हाँ, अरे, एकदम, अरे, प्रधान। सोचत रहे, हाँ। अरे, एकदम बढ़िया। कहे नहीं, दोनों जने की मान ले शादी ना आए भैया, हाँ। कराए दिया जाए तो कम से कम बेचारे अपन सुखी से रही। अरे, हाँ। कैसे ध्यान दे दिए। ध्यान दिए, सही। हाँ। तोहार से व्यवस्था हम बनाए रहे, 5000 दे दी। अरे, टेंशन नहीं लग रहा, एकदम, एकदम। अरे, एकदम, एकदम। अरे यार, मार मुंह फोड़ देबा। अरे, हम सोची यार, वो कुछ और, हाँ। ठीक। तो सरवा झोला छाप रहा, दलालौ निकलत है सरवा। चुप रहते यार, कैसे कॉलोनी मिली, ओकरे बाद चापा जाए बाकायदे प्रधान। अरे, तो 1,20,000 आए, तो 5000 सारे सुन, अगली टाइम प्रधानी होने रहे, तो नहीं सारे जोन बाबू को छीन लिया जाए। चला, अरे, अब जितबे करे नाम तो होते ही हमार। और साथे साथे यूट्यूब चैनल बा हमार सचिन आर्टिस्ट कॉमेडी। हाँ। और फेमस हो जाए ने, प्रधानी लड़ा जाए अगली टाइम, चाहे जैसे। मनई के सारे पुछवान ना है। अरे, हमसे, अरे, अब बना था टेंशन का। हाँ, प्रधान। हाँ, ठीक एकदम है। ठीक। चला एकदम। खुश रहा। चला, और एक दिक्कत बा। हाँ, बताओ। और नलका उलका कौन नलका कोल्ला करे में बड़ा दिक्कत होत है। अच्छा, शौचालय। हाँ, शौचालय रे। शौचालय बनवा देते हैं। ना, खेत में ना जाए। नहीं, मान ला भाई। उसका बोल जाए, साड़ी लगाए के ना, चार का गोजी का दिक्कत होत हो। बहुत दिक्कत, हाँ, बहुत दिक्कत। चले, चले तो प्रधान जी, एक करवाई देही। ठीक, ठीक, फाइनल। हाँ, प्रस्ताव भेजत है, फार्म भर के भेज ठीक, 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 ठीक। ए, कमो करो, कम करो। ठीक है, चले। चले, हाँ, चले, जौन है, ओकर कम नाश्ता नहीं भेजवाई दे। हाँ, नाश्ता भेजवावे के है, लेकिन जौन है, थोड़ा सोचत है, अब चलिए, और ओकरे बाद में काम करा, काम करा, काम करा, एकदम। लेकिन जौन है, का है, इनके सब नाश्ता का चाहे? ए सचिन, का? जलेबी समोसा भेजवाई दे। अरे नहीं, लवंग लता बड़ा मजा आवत खाए में। हाँ, हाँ, हाँ। चलो ठीक है, हाँ, हाँ। अरे ओकर राव साहब वाला जौन इमरतिया बा ना, तो भेजवाई देता। बेनी राव वाला। बेनी राव वाला, चंदन के समोसवा चच्चा। अरे एकदम ठीक, ठीक। गाड़ी चल जाए। अपने चच्चा वाला अंडा भिजवा दे। अरे एकदम। ठंडवा, ठंडवा। अरे, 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 क्यों मार रहे हो हमारे? ठंडवा की जगह अंडवा कहीं मारने खाई। चलो कोई बात नहीं, गलती कर दी है तो कोई दिक्कत नहीं, हम लोग चलते हैं, हाँ? ठीक। मुड़वा प्रधान जी। हाँ, हाँ, ये पकड़िए। हाँ, हाँ। गहना बेचता, गुड़िया बेचता, हरवा बेचता, चूड़िया बेचता, खेतवा धइता, गेहन बलम परधानी लड़ब, पिया हो परधाइन बनब। गहना बेचता, गुड़िया बेचता, हरवा बेचता, चूड़िया बेचता, खेतवा धइता, गेहन बलम परधानी लड़ब, पिया हो परधाइन बनब। ए, चला काम बंद करे, काम अरे, 5 बज गया भैया, टाइम वाइम देखा था। सुना, काम बंद करे, प्रधान गए होएगी। तोहार से नाश्ता ना आई। अरे नाश्ता वास्ता छोड़ा, आज दोपहर की भाग चला हमसे। पैसा पूरा जोड़ के ले भाई। पैसा, ये समझा यार। अब पहले एक, ए, इधर आ, खुशखबरी पहले सुने। सुन, चुप रह। तोहार सब लैट्रिन, लैट्रिन का, ई लैट्रिन ना लैट्रिन आई बे। ई लैट्रिन कैसे होता है? का बोल तू? भुड़ुम भुड़ुम करे वाला। शौचालय, शौचालय। हाँ। शौचालय आई, सुने। शौचालय आई, लेकिन एक दिक्कत, आज पैसा नहीं मिलता, कहाँ तक काल देगा? सुने, अरे सुने, हेलो, हेलो, पहले रुक। अरे सुने, देख, अगर तू पैसा लेबा, जान ला, लैट्रिन कटवाई देते। अरे मतलब पैसा, वो लैट्रिन तो हम अरे यार, यही नाते सरकारी योजना। कौन सी बात के तो कहा था लैट्रिन पहले दे, तो पैसे थोड़ा आगे पीछे। लैट्रिन क्या चीज? मैं तो शौचालय। हाँ, तो ऐसे बताओ। अरे खुशखबरी बा यार। खुशखबरी में लगे सरवा, नून, तेल, दाल, रोटी। अरे आज कैसे चलावा? आज कैसे चलावा? आज गए रहे तो मतलब बाथरूम का है, मतलब शौचालय का है, आज सारे मकान ले गए। कहाँ भाई कैसे? सही है, तोहार बतिया मान। अरे आज चलता नहीं, घाम लगे। चला, चला। जल्दी, आज बाहर, प्रधान भाग गए, चला। ए, काम बंद कर, काम बंद कर। ए, अउआ कैसे ने काम? तोहार कटवाई दे, तोहार कटवाई दे, हम अपनी जेब से दे पैसे। लेकिन तोहार सुने। हमारा आवाज दीजिए। हाँ, तो इनका कटवाई। अरे चला, हो, चला। चला। ए, इनकर कट गया है। नहीं। कटवाई दे इनकर शौचालय। नहीं। ना, ये जाए दे, जाए दे, कटवाई दे। पहले बात सुना, जहाँ पर 50,000 के शौचालय, वह 2000 मजदूरी का होए, तीन मजदूरिये मिले ना आगे पाछे। हाँ, तो ऐसे बतावा, मिले। हाँ, मिले, हम कहाँ मना करते हैं? लगी बात। चल यार, जेई साहब के लगे चलतन जल्दी से, ठटाउता नहीं। हाँ, चला था यार। काम होए न बाढ़ में जाए। ए, कुर्सी उर्सी उठावा, कुर्सी उठावा। ए, चले, काम चल। बंद, बंद, काम।